हेलो। हेलो, हाँ राजू, कहाँ बाटा यार? अरे भैया, हम साइकिल से ही, टेंशन ना ला, बहुत जल्दी लेके आवत ही। जल्दी आवा यार, साइकिल चलाए के यार, रिश्तेदार आए हैं, लेट होता है, तू तो कुछ समझबे ना करते, आवा जल्दी। अरे साइकिल हम नहीं चलावत है, साइकिलिया हमका चलावत बा। अरे जल्दी आवा यार, चूतियाफा बंद करा। बस आइगे, टेंशन न ले। ए, हम बैठे हैं या निकल जाब, टेंशन न ले। पहले भाई साथे पढ़त रहे, कितना ईमानदार रहे, अब तो साला चोर हो गया है। बक, पहले कहाँ सही रहे, पहले तो स्कूलिया में सबके पेंसिलिये पेल देत रहे। अबे पहले की बात छोड़, पहले लड़के चड्ढी मूत मारत रहे ने। अबे एक जुगाड़ हो गया। का बे? एक मिला साइकिल खड़े के गया सामान ले, आज चली पेल दी। चला। चल। साइकिलिया के चोरा लेगी? ए भगवान, चाय पत्ती में हमार साइकिल चोरी की, 5 रुपये लिख चाय पत्ती चुराए ले। कहाँ हेरी इनका? के फोन में लागे यार, इस तो साइकिल चाय पत्ती वाले कही दें। हाँ भैया। का हो भैया यार, तू चाय पत्तिया लावत हा कि बनवत हा? अरे यार, ना हम चाय पत्तिये बनवत ही, ना लउबे भाई, हमार साइकिलिये हियाँ के पेल देहेस। भले पेल देहेस, अब तुहूँ क्यों पेल दे? तो आए आज के बाद कौनो सामान सुनम ना सारे। सामाने क झमनी का, आज के बाद तू हमरे दुआरे मोहारे गाँव देखाई गया, ता गोड़ हाथ तोड़ डउबे। तबहीं हम आवत ही तब तोहका बताउब। रख साले कुकुर मुत्ता। भैया, हमरे रूपक देखा का? हम का जने यार, तोरे रूपक के अहिन वैसे। अरे यार, हमरे साइकिल के नाम बा, क्यों चोराए लइ गए यार। वैसे तोरे रूपक कैसे उठाए लइ गए यार? अरे यार भैया, हम दुकनिया खड़ी करे अपने रूपक का, चला गए चाय पत्ती ले, पता नहीं कौन सारे आए, हाथ साफ करके निकल गए। वैसे तोरे रूपक देखे तो ही। बतावा यार, कहाँ बाटिन? ओका ना दुइ जने उठा के ले जाए जात रहे ने। तो? देखे वहीं बगिये कैसे जात रहे, लागत है शादी करे जात हैं। अरे यार, हमरे साइकिलिया के साथे शादी करी हैं। और का, जा बचा रहे ना, कोई इज्जत चली जाए। किधर से ले गया? या ऐसे गए हैं। अरे यार, ओका कपड़ा लत्ता ना पहिना है। हम कहत ही तोका चला या अम्मी, आज ना यहाँ ना तोका कचरबो करबे, कौनो बात तो समझ ना आवत है। अरे भैया, हम एक काम कर देबा का? हाँ बोल। भाई, हमरे रूपक देखा का? हम का जनी यार तहार रूपा। अरे यार, हम काफी देर से उनका हेरत ही। के अहिन रूपा तहार? ए यार, हमरे साइकिल के नाम बा। यार भैया, वहीं चाय पत्ती ले चला गए, दुकनिया खड़ी कर दे रूपक अपने, काने कौन साले हाथ साफ करके तू निकल का करे गए रहे दुकनिया में नशा पत्ती ले? अरे चाय पत्ती, चाय बनावे खातिर। अच्छा, अरे चाहिए नशा याटे, कैसे हैरान ही? भैया पता ना है, हम चाय पत्ती ले चला गए, पता ना है कौन हाथ साफ कर देहन। कहत ही भैया हमार कुछ मदद कर देते। हाँ मदद कर दे, चल हेरवा देत ही। चला। कहत ही? हाँ। कुछ लेहे यहाँ? का भैया? अरे कुछ खर्चा बर्चा। खर्चा ई गुटखा बा। साले गरीब दुखिए, चला। बस, अब ई कमा लेब तो चलब। सही कहा था। चल, अब नारा लगा। 5 रुपया सवारी। हल्का होए भारी। 5 रुपया सवारी। हल्का होए भारी। चल जल्दी, चल। अबे रुक, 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 रुक। अबे ई हमार साइकिल लागत बा। 5 रुपया सवारी। हल्का होए भारी। तो पहला मारा सारन का। इधर जा तो। का हुआ, कहाँ पाया हा? खरीदे हो। कैसी? घम्मू से? का बा? हाँ। का बा, काहे जौनिया लड़ावता? साइकिलिया के का यार? अरे साइकिल छोड़, गंदा कर दे। तेरी ऐसी का तैसी मारू चप्पल से, साले साइकिल चुरा चुरा भगा, हाँ?